मैंने प्यार तुम्हीं से किया है, मैंने दिल भी तुम्हीं को दिया है। ई हमरे बचपन के फोटो आ, साथे खिंचाए रहे बप्पा हमरे। देखा कितना नान के नीक लागत रहे, का साफ कइ दी बढ़िया से, ढेर दिन गर्दा सर्दा लाग गया है एमा। हाँ, बहुत बढ़िया। और एका साफ कइ दी, संविधान के रचयिता ही अम्बेडकर साहेब। बहुत प्यार करते हैं तुमको सनम। ये हमारे महापुरुष हैं, संविधान के रचयिता हैं डॉक्टर भीमराव अम्बेडकर जी। इनको साफ कर दूँ। ओके साफ करे के चाही हो, इहे तो जौन है कुल लाइट देत हा। अरे का रे पागल साले, का कर रहा है तू? का अरे का पगला रहा तू का? अरे बप्पा, ई का अरे बिजुरिया पेले मर जाबे। अरे पगलाएगा तू। अरे बप्पा। अरे दैया रे, मार दउरा। अरे दैया रे, मार दउरा। मार दउरा तू हमका। अरे का हो बप्पा? अरे मार डाया सारे। अरे रुक जा। आए दैया रे। अरे बप्पा, आवा हम। अरे आराम करा तू, कहू अरे मार डाया। अरे रुका बप्पा हो। Run. बैठा बप्पा। क्या भैया? हाँ। का भवा हो? अरे यार, हमरे अभी पागल आए, वही हमारा दिमाग खराब रहा था, कतौ बिजली पकड़ा था, कतौ तार पकड़ा था, कतौ करंट पकड़ा था। अच्छा। हाँ, डरात रहे, कतौ मार ओर दे बिजली सिजली जो ना हम कही तोहरे पकड़ लिहिस भैया। हमरे नाहीं पकड़ लिहिस हो। अच्छा, अच्छा। आराम करा, एक ठी मच्छर न काटे देब हम। मैं आई इतना जौन है कि वो हमका बिगड़त रहत है, एक्को मच्छर ना मारे, तोरे काटे। आराम करा, खूब बढ़िया। खूब बढ़िया, सोवा। सोवा। हाँ। माछी बहुत लागत यहाँ। हाँ। देखा, आराम माछी आवत है। He tried it. का तो ऐस ना माने बाबा, ई माछी जौन है, माछी जौन है, बार बार काटती है। हाँ। रुका तो बताई। ये मार डाल तोहरा बप्पा कैसे काटे? हाँ। सब मच्छर मार डाला। मुड़ो बैठिए का? अरे सारे तो आज बिना सारे मार डाल छोड़म तो ये मच्छर एक। अरे राम रे, अरे राम रे, अरे पागल अरे, अरे तू, अरे पागल फूट के खोपड़ी। अरे राम हो, अरे दैया मारे खोपड़िया फाट गया है। अरे राम हो, आज ही खाए पिए का पावे ना, आज ही पागल मारी खोपड़ी हमार फाट गया है। अरे राम हो, आज अब जाई हम लालगंज दवाई कराई। ए पुरखिनिया, कहा तहे सुनती हा? आज ही आगल पागल सारे का खाना देवे जी। आज ही आवे ना पावे घरे में, हम जात है दवाई करावे, बताए देत है। हमार खोपड़ी फोड़ डाए बा। और लौट के आए के अगर इनका हम देख ली तो हम घर भरे का पिटाई करब। कि तो खाए होए का देवे जी। का भवा भैया? यार भैया, वह हमार लौंडवा पगलवा मारी खोपड़िया फाट गया। ओहो, बहुत तेज लागा, बहुत खून बहात बा। जात ही डॉक्टर के बुला के ले आवे। जा, कई बेना हौकत रहा, माछी ना बैठा। अरे ना भाई, थी है भैया के। अरे बाबू जी। हाँ, हाँ, हाँ। आ गए डॉक्टर भैया, आ गए, आ गए। तुरंत दवाई करिहे, ठीक हो जाबे, दर्द उर्द सब गायब हो जाए। डॉक्टर साहब देखा, बहुत जोर लाग बा। अरे भैया। काका, कहाँ लाग है? बहुत दर्द है भैया। Oh no! अरे, अरे पगला, यहाँ कहाँ तू? आजा जी। अरे डॉक्टर, हाँ, तू था तो हमार खोपड़ी फाट गया है, पिरात गया है, तू यहाँ का अच्छा, जोर काका, बुखार लाग गया हो सिर में लगा है। हाँ, तू तो बता हुआ। अरे, बहुत गहरी चोट लगी, इसमें पट्टी बांधना पड़ेगा। पट्टी बांधे के पड़ेगी, पट्टी बांधे के पड़े तो डॉक्टर है। सॉरी, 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 गलती हो गई। कंप्यूटर कौनो वाला आया का यार, यो ना है। सही डॉक्टर लावा, नहीं टट्टी बांधे जाता है मूड़े में भाई। मुझे ऐसा सुनना पड़े। काका, पगड़िया खोले, एमे पट्टी ना लागे, सूजा से सिले क पड़े। हाँ, देखा भैया। एमे पट्टी ना लागे, सूजा से सिले क पड़े। करिए डॉक्टर होगा, हम बड़का बड़का ही कसू जो ना तू सूजा से सीबे हमरे। हम लालगंज चला जाए के दवाई करा, पट्टी बनवा दिए। हम भर्ती कर ले हैं। भर्ती कर ले, हो जा भर्ती, भाग जा तू।